या गोरहरकी पतरकी जुल्फहिया पतोहिया, हम जात हई आज नैहरे। अरे अम्मा, उहै कुल दादा देख के तो हमहूँ अचंभित हई। कहते तो कुल धरवा उठवा ना दीत, अकेला धरे उठाए डारत हो अम्मा। अरे नाहीं पतोहिया, का करे तन्हरन का परेशान करी। जात हई, तोरे कुल देवरान जेठान मिलकर प्रेम से रह्यो, देखो हँसी हँसारत ना टोला मोहल्ला में होए पावे। तनिक तोरे ऊपर हमें ढेर विश्वास है। वाह रे अम्मा वाह, वाह। आज 16-17 साल से हम आ हई, हमरे ऊपर नाई विश्वास है। अबहीं उहै 2-4 साल के आवल वनके ऊपर बड़ा तुहैं विश्वास होइ गया अम्मा। हाँ, बड़ी बड़कवा का रहते हो, जाती हो ना सौंपे कुल। अरे हम कौन सा लाठी मार दिहन रे मोटके पतोहिया तोका? अरे हम अबहिन है वसे कही था ललकनी से थी कि बहिन के लड़के के बरच्छा बा, हमें नैहरवा जबा बहुत जरूरी है। फोन करे रही बहिन हमरे। बलुक एतना हम ओसे कहू नाई पान है, खाली है एतना कहन कि हम जात हई नैहरे। तौन कहत ही अम्मा हो, अरे अकेला काहे धरत उठावत हो? बोलाए लेतू तो का हमरे लोग ना धए उठवाए दीत? तो एतने में तोहरे काव मरचा लाग गए। अच्छा, हमें लाग जैसे हमार बुराई किहो है। या अम्मा, एहरिया देखा, ऊ ना हो तो जाई अपने गटइया के मलवा लइ आई, हमार मलवा पहिन के चली जाओ, और नाहीं तो हमार अंगूठिया। ए नाहीं रहै दियो, का पतोहन के अंगूठी माला पहिन के जाब नैहरे, काम भरे के देहिया में बाय। लाओ अम्मा, हम तोहार कुल चौपट के नीक से धए उठाई दी। अरे रहै दे जीजी, अरे हमरे रहते जेठान होई के तू का धरबू उठैबू, अब हम धए उठाई देबे। तू अम्मा बगले बैठो। अरे दादा, धए उठा काहे ना लेबू? सुघरी तो हइये ही गुण का आगरी, हम ई कहाँ कही थे ना धए उठा पैबू। या अम्मा, ना हुआ हमारे पयलवा पहिन लेवी, तोहरे पयलवा घुघुरवा एक ठो गिरा है, ठिकात नाई है। अरे नाही दुल्हनिया, ते दुल्हन बहुरिया होस पहिने रहो। बूढ़ पुरनिया होई एक ठो दू ठो घुघुरवा गिरा रही तो कवन। मने हम इतना दिन आए होई गए तहन तो हमार अम्मा एको चीज पहिनबे नाई की, हुआँ चलिहे तो हार पहिनिहे। ए अम्मा, सबेरे में जाबू, तो लाओ ना हो तोहार कुल बैगवा वैगवा लइ जाई, तोहरे कोठरिया में धई दी समकिया के एक बार। लइ जा, लइ जा, धई दियो, एक दरी धरा रही नीक है, मिल जाई बढ़िया से। अरे जीजी, का तू लइ जाबू? लइ जाए तो हम धई दी थे। लइ जा दादा, तू ही धई दे जब तोहार मना कहत है। बड़ी फारवठी ललकी पतोहिया, तनिक घरी में पूरा समनवा मुड़ो गाँज लिहिस। हाँ अम्मा। लइ जा, लइ जा दादा, ना बस सरक सरक कुल गिरे लागी, लइ जा हाली धरो। हाँ जीजी, जाई थे। ओ हो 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 हो, एतने कायदे करीना से लाइके जुल्फा गोरहर को पतर को लाइके धरे ही। घबराए ना, जवन सास पतोह के खूब जमत हई, कुल जमब निकाल लेब हम। हाँ, अपने काने पहुँच गए, सुन लेहन तब बात दो दथी। हाँ, निकाल के हमें से साड़ी और ललका कटैची मिलाई दी हम। ये, हाँ, अब गठा लौटा कुर्सी धरी। हाँ, हाँ, अब मजा आई। अब जाई, भाग जाई, हाली से वारदात का अंजाम दे दिहन। अब रहै दियो पतोहा, रहै दियो, अब हाथ गोड़ा दबावे का। अरे तुहूँ थक जाबू, आखिर तुहूँ मनइये हो, अब 2 घंटा सात गोड़ मीजती हो, तनिक आराम कइ लो, सुहताई लो। अब अम्मा, सुहताए कहू तो सुहताए लीत है, लेकिन तो हम चाहे जतना देर तक दबाई अम्मा ना, थकी तो कितना आई, चीमर है, भले दूबर है। अब तो के अम्मा जनते हुए अभी जवानो है। अरे तोहरे अस हमहूँ जब जवान रहन तो हाथ गोड़ मीजत रहन, जतना बूढ़ पुरनिया घर का बड़ा बड़कवा रहन, अरे नातो बात जो चली आवे लेडीज मा तो उन्हों के हाथ गोड़ मीजी। नंदी वंदी हमरे आए जा तो पकड़ी करू तेल लगा लगा हाथ गोड़ खोपसारी। हमहूँ तो अम्मा तोहरे देखी देखा करी था। बड़को नंदियो देखो नन बिचवा जब आ रही तो उनका हाथ गोड़ कुल सारे रहन। छोटको के बराबर सरता है। और अपन जय जनी हर यहाँ सारा मीजा करब अम्मा। अम्मा हमें हुकुल मन आए पीछे रही, हमरे कुल बहुत गुण ढंग है, हम संकार वंकार बहुत ज्यादा सीख के आए अपने यहाँ से। एक नंदी, दुई नंदी, तीन नंदी, चार नंदी, पाँच नंदी, क्या कहा, जोड़े के जोड़ा जो बीसन जनी होती तो हाथ गोड़ दबाए देत। या पतोहिया तनी का ठुक वही दहिने गोड़वा में करिया डोरा बांधे रहा कर, नाहीं नजराई जाबे। अरे आय अम्मा, कहाँ नजरात है? अरे काहे नजर टोना के पढ़ के ना आवत है, हम ही से लाग जाता। अच्छा अम्मा, जब कहती हो तो बांधे रहा कर बेटू डोरा, का करे खाए। अच्छा सुनो पतोहिया, जा अब हमार बैगवा ला, कहाँ धरे रहे, चली चेक वक करी, अब जाई निकरी, अब टाइम होवत है। ओ हाँ अम्मा, हम देखो बतिया बातें भुलाए गए, जहाँ कुल धरे उठाए रहन जाए था, ले आए था ना अम्मा। हाँ, अब तू ही जानो जहाँ धरे उठाए रहो, जाओ ले आओ, जाओ। झट से तिलाओ पतोहिया। हाँ, हाँ, अम्मा, हम जेव गए ते वहाँ। पतोहिया हमार कुल नीक मिली है, ऐसन बात ना है। ले अम्मा, ले आन। आय, ई का रे पतोहिया, ये हमार पियरकी सड़िया। पियरकी का भरिए? हम तो एक साड़ी और धरे रहन, पियरकौ। अबे अम्मा, एतना ही रहा। आसमानी हवा, गुलाबी हवा, नीलका। अम्मा, कत्थहिया लेके तीन है। अरे, तू बड़की माई बने के कोशिश ना करो। हमारी एक साड़ी हमें बिकी पियरका नाई है। तो कहा हमें खोल के देख ले ना, अपने बहिन के यहाँ पहुँची तो सोचित कि दादा, इनके ना तो बात एतना चोर है कि सड़िया निकाल लेहिन। यही नाते पतोह हतोह कुछ धरे उठाए हैं तो एक नहीं अपना चेक कइ लेक चाही। हाँ दादा, आने आने घर से आहू कौन भरोसा? या बड़के पतोहिया, बड़के पतोहिया रे, अरे कहाँ है, हियाँ आता। का अम्मा, का भय? अरे पतोहिया, हम धरे रहन चार साड़ी बैगवा मरी है, और तीन है, और धरे उठावे वाली है, हुआँ ले जा कोठरी में धरी है। अब ये कहती हैं कि आसमानी हवा, नीला हवा, कत्थक्का, इतने तो रहा। नहीं अम्मा, अरे हमरे सामान में पियरको सड़िया धरे रह्यो। हाँ, देख लियो, सुनियो। अरे अम्मा, अब जेतना तू धरे रही, ओतना धरा है, हम आइन चैन खोल के तोहरे बैगवा में झकबो ना किया ना अम्मा। अम्मा, हम तो कही था कि आई है ललका लइका, दिन भर वीडियो कॉलिंग पर भतारे से बतुआए नहीं, इनके होश चेत का आग लागे। अरे हमारे जीजी, फोने पहिया बतुआए का बात कुछ और है, धरा उठा कुछ और। हम एकदम दिमाग से देखे रहन। अब अम्मा देखो, काई कहाँ धई के भुला नहीं। देख लो, गैर चोरे चोरी ना हो, थकला थी। पकड़ी हम जाए जून भर तो नौटंकी पसारी। अरे अम्मा, अब हम का कही? या मोटकी पतोहिया, चल एकर कोठरी खोल तो, चल एकर कोठरी खोल, केवाड़ी खोल, देखी, देखी सड़िया वहीं कहूँ है तो नाई। होइ सकत अम्मा भूले भटके छूट गए हुए। हाँ, तो चल खोल देखी। अरे अम्मा, अब हमरे कोठरिया में कैसे रही, जब जवन जवन बैगवा में वहीं धय उठाए गए, तवन तवन जा कैसे हम बेड़ा पहिया धई दे रहन जहाँ तू सूते के रहा था। चुपाई मारे जहाँ ठाड़ी ठाड़ है हो। हम देखब तो देखब। चल मोटकी पतोहिया। चलो अम्मा, चलो। आई लो अम्मा, देख लो, हमरा ही अटैचिया में से ले लो कोनो साड़ी और का। अरे दादा, हम का तोहरे में से ले लिया रे? हे देख रे बड़के पतोहिया, देख हमार पियरका सड़िया निकर। अरे, अरे बाप रे बाप, निचवा चोरवाए धरे रही अपने अटैचिया में। अरे अम्मा, ये हमरे अटैचिया में के धई दिए रहा? अब ले आओ, सुनियो अम्मा, लाद कलाई है, धरी है, अब कहत ही हमरे अटैचिया में के धई दिए रहा। अरे दादा, ई तो बड़े दूर का चली ही हो, देखो हो दादा, ई चोराई का नौटंकी ठाने ही। अपने साड़ी के तरिया चोरवाए बैठी रही पियरका सड़िया। अरे दादा, ई तो आँखी में की काजर काढ़े वाली हुए। मने बताओ, ऐसा हम अपने बहिन के यहाँ अब बिना बैग चेक करे पहुँच जाइत लइका तो हुआँ कान केकरे ऊपर सक्काइत। या मोटकी पतोहिया, अरे नाई जनते, ई सोचे होई कि बूढ़ा का सड़िया ला पियरका चोरवा के तरह धइली, लइ जाब नैहरे भौजाई उजाई के दे दिया। और हम सोचे होइहैं कि यहाँ तो अपन ये खोल खाल के देखिहैं नाई, हुआँ जाके खोलिहैं तो अपन केहू ऊपर सक्काई जइहैं। अरे हमार अम्मा, ई कुल बात नाई है। मारो दादा, अब का कहे सुना कर रहेगा। अरे दादा, तू हमारी चिता से गयू। चट्टी नहीं आओ। अरे तोसे 100 गुना नीक हमार बड़की पतोहिया बाय। लियाओ, धइ लियो, मरा हो। भाग गया रे बड़की पतोहिया, भाग गया। अरे उ नाटक ठाने रही जान के। अरे अम्मा, हम तो देख के दादा वैसा दंग है। हमारो दादा, लक्ष्मी नहीं को लक्षण ही आहे। अरे दादा, ये तो हमरे कुछ समझ में ना आवत है, कैसा होइगा? हमें तो लागत बाटे कि वनही बड़की जिज्जी एक गुण हुआ का। हमें तो लागत है दादा, वनही कुल कला हुआ है। हमें और अम्मा का देख के नीक से वो बतियाई नाई देख सकत ही। बताओ, अब तो अम्मा रिसियाई गई हमसे, अब कैसे मनाई हम उन्हें? चलत है देखी था, मनाई दादा मान जाती तो बड़ा नीक रहत। ई तो कुल बड़ी बड़ी लीला होई गए। बताओ, अपने पतोह ऐसा करे लागन तो कैसा घर चल पाई? अरे अम्मा, ई कैसा सा टेंशन आनी हो करी ऐसे? थोड़े टेंशनवा कमाई राखो। हाँ, का करबू जब एक एक जनी ऐसा आई जाती घर में? अरे हमार अम्मा, हम नाई चोराए रहन, तोहरे मन का भी हुआ। अच्छा भाग जाओ, भाग जाओ तू हमरे नजर के सामने से। मने कहो ललका, तुहे यस साड़ी कमी रहा कि मने तू अम्मा के सड़िया धइ लेती हो, हम कहबो कोनो गलत नाई है। अरे दादा, तुहे यस साड़ी कमी रहा तो तू हमें बताए होती, हम तोहरे बड़कू से तुहे कति साठन साड़ी मंगाई देत। अरे हमार जीजी, हम नाई धरे रहन, न जानी कैसे उ हमरे अटैचिया में आई गए। अरे मने वह सड़िया के हाथ गोड़ा रहा का कि उड़ के चली के तोहरे अटैचिया में चला गए। अब अम्मा तू, अरे तू खब लाई कूदत रही है ना, छटकी, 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 अघाई गयो, हाँ? आज 16-17 साल से दुल्हन बन के आन जौन विश्वास हमरे ऊपरा नाई तो ने के ऊपरा करत रहू। खब लाई का हुई है, पूरी पोइस ना। अरे चुप रह मोटकी पतोहिया, हम तो अब का बताई, तही नीक है। मनाए जानत रहे नन्हा ऐसी हाई। अरे अम्मा, खाली बस सकलिए है वनके, और अंदर वनके कतना कुपाय भरा है, एका दइयो ना जान पाई है। अच्छा जीजी, देखत है तू बहुत बोलत है, मने सड़िया धरत के देखे ना रहू तू। मने लइके गयू अम्मा के बेड पर पहिया तू धरियो सजायू तू। अम्मा, अम्मा कुछ नाई, बस यह लागत है कि जौन हमार तहार निक निभात हवे देख के जाई मरी है। काहे हो तारे तहार तहारे निभात है, जौन जौन तू सेवा करे हुए वह सेवा हमहू कर चुके, कोनो तू अम्मा का कोनो नवा सेवा नाई करत ही, पूछ ले चाहे अम्मा से। तहार सास हुआ तो हमारा हुआ, जतना हमहू पतोह हुई अम्मा का जौन फर्ज रहा तौन करे आई, जानियो, तुहे ठु पतोह नाई हो, हमहू पतोह हुई। तुहे जतना मानन महात ही अम्मा उतना हमहू। दयू करें जे चोराए है तेकर हाथ गोड़ टूटी जाए। हम तो यह कही थे कि जे चोराए हो तेकर अखिया आजे चला जाए। जाओ दादा, काव तू जा तो फिर करकस ठानी दिहिउ। अच्छा अम्मा, ई बताओ, आज तक कुल तहार एठू लोहे के मुनरी नाई बिस्तुर होए पाए रहा, जहली हमार राज रहा। ना हमार मोटकी पतोहिया त नीक है। मने हम टोला मोहल्ला के बिना सास से पूछे एक चीज नाई देत रहन हो, देखो हमरे ऊपर तरह तरह का लगावत ही। अम्मा तहार आज 4 साल से हम सेवा करी था, ऐसन कबो देखियो सुने हो? हमें लागत है कि हमरे अचेटी में केहू धरी सा। अच्छा भाग जा तू हमरे नजर के सामने से, हम बहुत तोहरे ऊपर आज तक कुल भरोसा करे रहा, अब नाई करब। तू इतनी बड़ी विश्वासघात हमरे साथे करियो। तू चट्टिन हऊ, चट्टिन। तू हटो, तू जा हमरे निगाह के सामने से। जाओ दादा, नाई मनिहैं। चलो बच्चा हटो, तू ही हमार बुढ़ौतिया पार करबू। जाए दे ओका, चट्टिन हऊ। अब वसे हम कुछ वास्ता नाई रखब। अरे दादा, अरे दादा, हम तो सोचे रहन पतुआ हुआँ सभई मिले जुल के सुतरिया करिहैं, खइहैं, घर मा के तमाशा नाई देखे पाई। अरे अम्मा, तू बिल्कुल टेंशन ना लियो, तू जहलिक जीबू तहलिक तहार सेवा करब। अरे अम्मा, देखे वाले रहि जइहैं, एतना सेवा करब। बहुत छोटकी सहितानी रही। लिया, गोड़ मिजवावत रही बुढ़ौना, हरदम छोटकी छोटकी किहे रहत रही। अब आया घाव। ए दुल्हनिया, दुल्हनिया, अरे आ मोटकी पतोहिया, अरे तनी हियाँ आव रे। अरे दादा, इतने जोरे सर्दी जुकाम होइ गए। चली गएन बहिन यहाँ वहीं पानी बदलि गए। का बोलाए अम्मा? अरे पतोहिया, जाते अब कुल्ला तनिक गरम पानी बनाए लउते, चाह पी ली तरिया। वह चली गएन बहिन यहाँ मानो पानी वानी बदलि गए। अरे अम्मा, तब टेंशन ना लियो, हम ज्यों गएन त्यों आएन बना के लेकर चाह। हाँ, तनिक बना ला पतोहिया, आई था बढ़िया चाह बना के। बहुत मजा आवत है देख के बिडौआ। अरे हे ललका, का करत हो? अरे जीजी, है मोबाइल चलावत रहन। काहे? अरे बहिनी, जातू तनिक भर काली चाह बनाइ देतू हो। हाँ, बूढ़ा चली गई रही जनते हो अपने बहिन के यहाँ, पानी बदलि गा है। हे जीजी, हमसे बाऊ बोलते नाई ही, जौने दिन सुकुल बतिया होइगा है। और हम बनाए बनाए के हमरे हथवा ना पिए तो? अरे तू जाबू बनैबू पहिले, कैसे नाई पीहे, हम हई, हम बाटी, हम संभाल ले, पीहे कैसे नाई, पी लीहे जुरते। तू चलो बनाओ तो। अच्छा ठीक है जीजी, तब जात है। हाँ जाओ, ओका मोबाइल वोबाइल बाद में देखो। जीजी, इतनी बड़ी बड़ी स्टोरी रहती है, वहाँ लगा लगा था देखते देखत। अरे अच्छा तो जौन छोट हुआ का देख लियो वहाँ थे जब। नहीं जीजी, चहिया बना लाई तब। फटाक से बनाइ लो, हम जात है तनिक गोबर डरिया दी घारी में से। ठीक है। हाँ, नरक कइ रही। देखत रहन बढ़िया बैठ के मनोरंजन करत रहन कार्टून वीडियो तो आए परी। ए दादा बनाइ दी। जीजी, देखात नाई है अम्मा, कौने वरिया ही? चहिया बना लान उनके। अरे यहीं धई दियो चहिया, और जा देखि आई पिछोरो का लंगिया तो नाई बैठी ही। धई दिहन जीजी यहीं, जाई देखी के जाने वहीं कहूँ हुआ। पहले हेर लेब तब बलिहे जाब। वह तो हमरो कहे मतलब है। अब दिमाग बढ़िया लगा है, लाहिन मिलाई दी पानी। अब मजा आई। जाई, हाली से गिलासवा चोरवाई दी। चाह नाई मूत पिया। अरे अम्मा, यहीं से हम देख के गए नाई रही हो। हेलो अम्मा, चहिया बना लान। अरे तनिक डोल गए रहन खेखारे। पियो अम्मा, पियो, दे दिहन। हाँ, अरे ई चाह हरिया के जैसा बरधे मूत। अरे अम्मा, ऐसन तो नाई हो सकत। पहली बात तो हम तुहा कहे नाई रहन कि तू बनाओ, हम तो कहे रहन मोटकनी बड़की पतोहियस। अरे अम्मा, हम चीख के बनाएन है। का भय अम्मा? अरे जीजी, चहिया बनाएन, अम्मा कहत ही कि जैसे बरधक मूत, जान परत है कि जैसा लागत है कि अम्मा बरधक मूत पिए ही। अरे अब्बा, ये कहियाड़ा मरबू पर मरे छुट्टी पाइबू, मने हम बरधक मूत पिए है हो। अरे नाई अम्मा, जब हम चहिया बना के लाएन है तब तू कहियो नाई है कि चहिया जैसा बरधक मूत, तो हम जानी कि जाने छोट वोट रही हुआ, भूल चूक से चीख लिए हुआ बरधक मूत। तब सवदवा के न जानत हो। अरे बड़े बड़कवा कैसन आए कह जात। ई आखिर कवन मेर बनाए लाई तनिक, सुतारिया आदि वादी कूची के लाए होती जखमान ही। अरे हमार जीजी, हम कुल करे रहन, नीक के करे रहन अम्मा, हमरे ऊपर वही दिन के रिसिया बुतावत ही अबहिन तक। भाग रे, भाग मोटकी पतोहिया, भाग, भाग के करे लगे बैठ के हमार पित कोपे हुआ था, हम डोल जाई। आओ अम्मा, डोली ही आओ, हमहू जाई, गोबरा डरियाए है घरिया में से पाथी डारी। बताओ ले हाल, इतना बढ़िया चाह है, हम काली बना के चीख के लायन हो, काटी बरधक मूत। अब यस काम नाई बनी, अब हमें कोनो दूसर रचना रचक परी। जतना हम सोची थे कहियो दोनों जनी गहमी गहमा होए, कि तो अब ये रहें कि तो जाए नइहरे। कसी का होए नाई पावत सास पतोह मा। अरे जतना ही निभात रहा दोनों जनी, वतना है सोची थे हुआ कसी का एक दिन। अब की हमरे वार से नाई बचिया, बिना सास पतोह मा झोटवल कराए दिया रहब नाई। बताओ, साड़ी हमार बटुर बटुर जात है, पतोहन के नाय देखात है कि सास हुएन का साड़ी वाड़ी परियस कइ दिया करी। का होय अम्मा? अरे बड़कनी पतोहिया, इहे लइ जाते साड़िया परियस कइ लउते रिया। हैं? तनी भर चली जाइत, हम बहुत दिन से चिखुरी बहू बोलावत ही अपने घरे। सोची थई है नीलहवा पहिन के चली जाई। हाँ, एक घड़ी का टहरी आइत, रोज वरहन दिए नी। लाओ अम्मा परियस कइ दी। तो अम्मा अब अरियस परियस करल वैसे तो साड़ी वाड़ी अब नाई पहिनती, अब उ जमाना उड़ी गए कि बटुरी जाए साड़ी तो परियस कइ के पहिनो। अब तो जैसे तनिक बटुरत है ते दूसर लावत है। अरे लावत होइहैं जे लावत होइहैं, अबहीं एको सूत ना हुआँ झरा है ना कटा है, कहूँ सुतार है तो परियस कइ दो, पहिनी कुछ दिन और। लइ लिहन अम्मा। हाँ दादा पुरान मनई हो, चलबू अपना ही ढर्रोप। जाइत अम्मा, लाइत बा परियस कइ का। एक तो लड़िकन का कपड़ा बिना परियस करे पहिनावे लायक नाई रहत। अरे सुनो हे ललका, अरे बड़े दाव से परियस उठाए हो, तनी खइया अम्मक सड़िया परियस कइ देती हो। अम्मक सड़िया? अरे जीजी अभी रुको 10 मिनट ना, यह लड़िकन वाला निपटाए दी। अरे भली भाले कह देती हूँ, अम्मा चिखुरी बहू के यहाँ जाती हैं, कहती हैं कई दिन से मिलत ही, रहन देती ही, पहिन के जाबे ही। लाओ अच्छा तब लाओ जीजी। हाँ ले आओ। अरे हे जीजी, अरे दादा हम गैसवा पहिया दूध चढ़ाए चली आई, कहूँ बहिना गहुआ दादा उबाली का, आई था 2 मिनट का। जाओ जाओ जाओ, बुझाई दो गैसवा। हाँ जीजी, भले हंसाए गन। अब गठा, ये डोली तो अब हम अपन काम गठाई ली। ये पकड़ के चबदाई दे इसे। एक जगह पकड़ इसे कोरिया दाबे रहा, उतने दूर को गली कहीं निकरिन जाए। अब ना बना, तब बना। अरे, ई तू का करत हियो, हा? बाप रे बाप, अरे तू हमारा सड़िया जराई दिहु हो। अरे नाही अम्मा, अरे सड़िया तो देवरानी प्रेस करत रही रे ललका, अपने लड़कन का करत रही तो हम लगे हाथ पकड़ा दिहन कि हले अम्मा कह दियो, चली गई वह मनो दियो खलियो परेसवा धई कही चली गई रही सड़िया पर अम्मा तोहरे, वह दुधवा उबले लाग रहा, चली गई बुझावे गैसवा। हटो जीजी हटो, प्रेस करी। बुझायु गैसवा? हाँ जीजी हाँ हटो। का हटी, अम्मा के सड़िया पर परेसवा धई के चली गई, भसम होई गे तू। अरे मोरी मैया, ददई रे दादा, साड़ी दूरे रहा अम्मा का। तनी अनाड़ी तो नाई हई। देखत हो अम्मा, गलती करे के बाद के दो दथी, ये तुमसे पुरान दुश्मनी आपन निकारत ही। ऐसन है ना मोटको, तोहरे पाप का घड़ा भर चुका है। हम पीछे ठाढ़ होई के तहार कुल सुनेन। अच्छा, आओ अम्मा, कनवा झराई लियो, का सुन लियो? बात ना दुआ दियो। तू कहू है कि है कोरिया धई कैसे का जगहिया धरे रहा, पकड़ी चबा दी जा, निकल जाओ उतने दूरिया को, हम कुल सुनेन है। अरे बाप, तब्बे अम्मा, हमें तो लागत है अम्मा जौने दिना कहत रहू कि काली चहिया जैसे पानी लाहू बरधे मूत, तब्बे जिज्जी पहिले हमसे जा कही चाह धई दे, तो हम कहेन अम्मा रिसियान हई, अम्मा हमरे हाथ के चाह नाई पीहैं, तो कहती अरे जाओ तू, हम बाटी पीहैं कैसे नाई। तबे अम्मा हम बनाएन चहिया, हमें तो लागत है अम्मा वहू दिना कोनो चाल चले रही। जब चाह बना के लौटार के हर से आएन, कहेन अम्मा कही अरे तो मिलत नाई, तो कहत ही कि जाओ कहूँ अगवारे पिछवारे देखो चहिया ही धई दियो। तबे अम्मा हम वही चहिया धई खरिया धई के चली गएन। ओकरे बाद में हमें लागत है नहीं पानी वानी मिला दिए नहीं, तब तू कहत रहू मोते असर। हमें तो यह लागत है वही दिना सड़ियो यह टारी के तोरे अटैचिया में धई दिए रही होई। अब आज ये पकड़ी गई, चित से गई, ये नहीं कुल हाथ हुआ लागत है। माँ हो, हमरे तोहरे में निभात रहा नीक ना, ये देख के मानो जरत रही। अच्छा, अब जौन बोली तौन बोली, वैसे ज्यादा बोले ना, बताई देत हई। अरे का ऐसे ज्यादा ना बोलो हो, मने अपने आँखी हम देखन, अब आज फिर का हम बोलित। हाँ, मार वैसे हमहू लपटियाए गई, पकड़ इन्हें घूसे घूसा फोरी डारो आज। अरे दादा, ये, अरे बापा, ये देख लो कहाँ इनके लोग घिरा के मलाई आई। नहीं कहूँ मोटका, खाली तोहरिया जांगर बारे, दू दू मिली है घिर्राए नहीं पाए तू, हैं? हियाँ घिर्रा के ला है, अच्छे कूचक। जानत ही खाली हमरा ही जांगर बाई, ना जानत ही दुई मनई मिल के तुहाँ हम कब। अरे बापा, ई रहा दे दादा, हम अपने गलती का एहसास होई गए, छोड़ दे दादा, क्यों देखी तो काव कही। हाँ, सोचत ही हमार बेइज्जती होई। या अम्मा, रहाई दो ना, रहाई दो, अबे बल भर पाई गई, अब ऐसन काम करबे नहीं करी हैं। यो कुकुरे के पूंछ सीधा ना आए हुआ। अरे हम अम्मा, अम्मा माफ कर दो अम्मा, अब नाई करब ऐसन। अम्मा हम देखे ना इतना मार दो तो हमरे जलन होए लाग रहा। माई नहीं का, हम कुल पतोहन का बरोबर मानत रहे, नहीं तोहरे मन का भरम रहा। अम्मा माफ कर दो, अब जानी गन। रहाई दो अम्मा ना, रहाई दो, ढेर मार वार के कानून का हाथे में ना लिया खाए। अब होई गन अपने गलती का एहसास। कुल का घड़ा भरत है, पाप का घड़ा भरत है, चोरी का घड़ा भरत है, छिनारी का घड़ा भरत है, कुल का घड़ा भरत है, पकड़ी गई आज। अरे हमार अम्मा कह दे माफिया मांगन, छोड़ दो अब। रहाई दो अम्मा, रहाई दो, कब से बरबाद तान के कसे ही, रहाई दो अब, अब रहाई दो, पाई गई अब बल भर। एका जान ले ललकी पतोहिया, तोरे कहे पर छोड़ दिहन ना, ये नाज मारिन डारित।